हेलो। हाँ। अरे पैसा वैसा भेजबे कि नाही? जब देखा तब तोरे पैसे खतम भा रहत, उछिन्नी भा रहत, हमरे इतना पैसा ना है, तोका पैसा देबी महीना में चार बार। ज्यादा बोले जिन, ठीक है, 1 रुपया भेजत है, बड़ा आया है। तो तू के देता है रे फिर? तो मेहरारू रखे है, का हुआ तो? मेहरारू रखे ही, तो तू का करे यहाँ फिर? 1 रुपया शांति से पैसा भेज दे, है जगह में तो पता नहीं का करता हुआ, तो किरो पड़े कुत्ता जौन तू है। कहत ही चिल्ला जिन, जा वही चिथरुआ किहाँ मांग ले पैसवा, हम दे देबे। तो हम केहू किहाँ मांगे होंगे ना जब, ठीक है? काहे के, जा मांग ले, हम कहत तो वही। बड़ा निके जानते नहीं, आज केहू गाँव देश केहू केहू होत नहीं, बड़ा आया हुआ, हम केहू किहाँ मांगे ना जाब, बड़ा आया, भेज दे शांति से पैसा। चलो ठीक है, जा तू मांग ले, हमरे पैसा वैसा ना बाटे, रखत ही हम। गजब इतना हरामी है, जात ही देखी तो न राशन ना है, न कुछ नहीं बा। जात ही सीधा प्रधनवा किहाँ देखी थी। तो हम तो ज्यादा, हमको जातो ना निक लागत। अब वहीं जैसे पहुँचब न से दाँत निपोर के बोले, "का ठकुराइन कहाँ आवत यहाँ?" तो जैसे हड्डी हमार जरे, पर का करी, जो निखी हमरे यहाँ सुअरवा कुत्तवा सुनबे ना करते। परदेस से न कबो आए, न 1 रुपया भेजे, लागत चार चार ठे पटा के बैठा है। अब का करी, जाए के पड़बे करे। अब की प्रधानी तो हमका तगड़ा लड़े का है, चाहे अब की मार होई, चाहे काट होई, चाहे पीट हो जाए। अब की तो का कहत हिन, ऐसे रात ही रात पैसा उड़ाउब ना कि जौन मनई हमका देखत हिन तो का प्रधान से राम राम करत हिन, अब की हमरे गोड़े गिरिहैं। अब की बताई थी हम, जौन का कहत हिन सब जने, वैसे भी जौन गौना क मेहररुअन यहाँ ना बड़ी अच्छी यहाँ। और हमका जाते ही मान ऐसे हमरे से चिपक लेथिन बेचारी। अभी आज तक केहू आइस ना, अभी यहीं बैठा ही पेड़ के नीचे, कहे का करी, हाजिरी लगा दी सबके। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते ठकुराइन, कैसे आज दिखाई गयो? अरे तो का बताई, एक ही हमार आदमी है, उसी से हम उबियाए गए हैं। का भो आदमी तोहरे? कहा थे हमसे बियाह कइले, एकदम तोका रानी बना के रखब, तो सुनते तू खुदे नहीं। पाँच पाँच मेहरारू रखे है, तो हमका कहाँ रखबे? पाँच पाँच मेहरारू रखे, जानती है हम प्रधान है, हम 10 ही रख सकी थी। और गलवा बहुत गोल गोल दिखाता है। आ एको हमरे राशन हमरे घर में खावे खातिर कुछ है नहीं। तू अबे तक हमसे काहे नाय बताऊ हूँ? अबे तक कहो तो तोहरे लगे हम तोहरे हियाँ दो चार, का कहते हैं, भर के भेज दी ट्रक, खूब खातू बैठी। इहे तोहरे लगे आए ही। तो का चीज के कमी है? हमरे घर में न एको रुपया है, न राशन है, कुछ नहीं बाटे। और पैसा ना आवे तो उ चार चार मेहरारू रख के बैठा है। यही बरे कहत ही, ओका छोड़ ओढ़ दिया, तू सुनतू नहीं। कहत ही ठकुराइन, तार नथुनिया बहुत नीक लागत है। अबे खरीदे है। अच्छा, और खाना ना खाओ कि ऐसे झुरात चली जाती है? हाँ, ये नहीं बा खाना, हमरे घर में खाई का? कुछ नहीं बा हमरे घरे में। तू परेशान जिन हो, अबहीं तोका संझा की तोरे हियाँ दुई बोरिया चाउर, दुई बोरिया गेहूं, दाल, चीनी और 1 लाख रुपया अबहीं पहुँचाई संझा के तोरे घरे, ठीक है? 1 लाख रुपया जिन दे, 51 हजार दे दे बस, बहुत है। राम राम प्रधान। राम राम, राम राम। और कैसे बहुत दिन बाद देखानु बूढ़ा? बहुत दिन बाद देखाने आए, हमार सबका सुधियो करत रहा। तू तो का कहत हिन, दूसरे का सबका देखत हा, दुलहिन बलहिन का का आजकल प्रधान बुढ़िया बुढ़वा के, बुढ़िया के नहीं देखते हैं, जवान के ज्यादा देखत हैं। ठीक है? हाँ, जब वो प्रधानी लेक हो तो कोने कोने जाके घुसुर बे, तब ना बुढ़िया जवान हेरते। अरे तो ओके बात जिन करा, तो तू ना देबू वोटवा ना, तबो हम जीती जाब। हमरे ठकुराइन यहाँ का जिता देबू? हाँ, जिताई देब, बिल्कुल। देखो। पानी तोहार नतिया इतना गंदी होइ गई है, पाँच पाँच मेहरारू रखे यहाँ, छठू इतना हेरत है तू। अगर छठुई लाई लेबे, तो का दिक्कत है? हम प्रधान है, कमाए खियाए लेब हम। तोहरे नेत के कौनो ठिकान नहीं ना, मारा ज्यादा बाजार के भाव। के हमका मारे, केकरे इतना जोर होइ गया है, हमका छुई ले का? और का? हमका के छुई ले? इतनी बड़ी के हिम्मत? लाओ पैसवा दे, का 2 लाख। तोका का चाही? का 2 लाख रुपया दे, का घर में खर्चा बर्चा। एक आध 2 लाख ना, एक आध हजार लेक हो तो चला भाई संझा के घरे तोरे भेजवाए देबे। एक आध हजार का करब, लेके हुआँ माटी तर जाए के है का? चला अच्छा, जरा तू लेके जा तू। एन पता नहीं कहाँ से आए जाती। कहा थी इनके पहुँचवा देबे, इनके घरे सुनते ही नहीं है। पता नहीं का। हवा प्रधान आते तू आए के हियाँ कर लगे बैठी जा, पैसा ले, कुछ न दे, ई माटी दिया ना। जानू? ज्यादा बोलू जिन, बताइ देत ही। पाँच पाँच देहे ही ना तोका कितना। हाँ, हमका दिहे तबे तो हम आए हैं। हाँ, तो आई जब इनके कमी होत है, तब एन आवत हैं। नीक लागत है, कहत है कि बहुत नीक यहाँ ठकुराइन। हमका कहत है, चलो तोका एक आध हजार दे देबे। जा तू अब। हाँ, जानू, जा, लेके, हाँ। इनका सबका बोले देवा करा ऐसे, ठीक है? और कहीं से बोले दे, हमका रसनो देखा, हमसे तोसे मतलब है बस, ठीक है? हाँ, हमका रसनो पहुँचेबे ना। रसनवा तोरे घरे वहीं पहुँचा देत ही संझा के, और पैसवा। ठीक है। अब बदले में कुछ चुम्मा दे दे। हाँ, चला, ठीक है। घर आउबे तो। हाँ, ठीक है। ठीक है? हाँ। जा, जा। अरे, आज तो लहान बना बाटे। अब आज संझा के जाबे, मीठ मीठ चुम्मा लेबे और दई देबे राशन। जान ले, यही बरे तो हम पूरा गाँव के मेहरारू पिघलाए।